ए भैया, होली यहाँ यार, चला भाई रोज ना खा, चला भौजी से होली खेल आवा जाए यार। एक दिन का मौका रहा, जनता यहाँ। अरे यार भैया, हमरे कौनो भौजी त बाटिन ना, केसे होली खेले जाई? चला ओनहीं जौन भौजी ओनहीं से खेल आवा जाए ना। चला। हाँ यार, चला, एक दिन के त्योहार है यहाँ यार, तू सब नाटक करत है। एन्ने सारन कहाँ जाता हैं? लागत है भौजी के जाता हैं रंग न लगावे। जाते अब इन्हें बाबू से बताई थी अपने। ए भैया, वो तो बुढ़ौना बैठा है यार। हाँ यार, बुढ़ौना तो बैठा है सारा, भाई पता ना रंग लगावे दे कि नाहीं। ऐसे ना लगावे देंगे, एक दिन के त्योहार, चलो का घुस चले होए की। अब भाई उनका देख कुर्सी उल्ट देब हम। आवा। चला। ए बाबू, ए बाबू। का भा? दुई लौंडा आवत आ ना, भौजी के रंग ना लगावे। आवाज दे, सारन के बताई कहाँ बाटेन? आवत रहेन, पिछोरा देखे। आवाज दे, यहीं बताई, गणियम लठिए डाल दी थे काज जने के। तोहर अखिया के कजरा ए जान झगड़ा करा देले बा। ये चुप रहा, बुढ़वा बैठा है, देखत है ना। काका, आवा चाटा। कहो भैया, बुढ़ौना गरमात है, कैसे रंगा लगावे यार हम तो भौजी का? पागल है का बे? देखत हमार स्टील बॉडी, चाप देबो वहीं सरो निपुर जाइए। चला। रुको जरा, सबर करो। कहाँ, कहाँ हो, कहाँ? हे काका, काहे गुस्सात हा? जाती भौजी के चोली में रंग लगावे। ले अब हियाँ तक आई गया, ले भौजी के चोली में रंग लगाए ले, जात जा। साला बुढ़वा छिनरे है का, एकदम चोली लग बैठा है सरऊ। भौजी की आटे तोरे, मेहरारू के मेहरारू रंग लगाइए, बता देते हैं, और क्यों ना लगाए? लेकिन काका, होली रोज रोज ना, काका, ज्यादा लगावा था काका। नाही, क्यों ना लगाए? जा, जा, तू से जा, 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 जा। देखा, ये भी ना तोका कहत रहे, जब अपने भौजी ना आया तो होली ना खेला, वहाँ जाता दूसरे के भौजाई के रंग लगावे। ए भाई, ये तोका एक चीज बताई? हाँ। एक ही आइडिया है। बतावा। बुढ़ौना कहेस कि मेहरारू के मेहरारू लगाइए ना। हाँ। चला, हम तो साड़ी पहन के आवा जाए। चल ठीक है, सही दिमाग लगाए यार। आओ, आओ। सुन ला, बुढ़वा के सामने ना हम तहर महतारी बन के चलते, तू हमार बिटिया बन के चलू। ठीक है, ठीक है। हाँ, नाही तो बुढ़वा जान ला का करे जानते हैं, कहे कि पता ना कि आई के बा अनजान मनई। हाँ, हाँ। चला। आज भौजी चोली में रंग लगाई दे। अरे बिना रंग लगाए लौटब ना। मुना, मुना, मुना ढाक ले। राम राम काका। तू सबे के अहू, कहाँ से आया हो? अरे काका, हम उन्हीं धर्मेंद्र के मेहरारू अही, ई हमार बिटिया आटे। आए रही अपने भौजी से मिले, होली खेले ना, काल अपने ससुरे से आए सही। अच्छा, ई ता बिटिया आटे हो, जौन अबकी बियाह करे रहा तू, लेकिन तू बहुत पतराई गए है यार। का बताई हो ना, जब से माँ मनसदुआ बम्बई से लौट के आए बा ना, बड़ी मार मारा। अच्छी मार बिटिया के सामने ऐसे बोलत है, शर्मो ना लागत तोहरे, जवान बिटिया बा। अम्मा, ई सब बात छोड़ा, हम जाती भौजी के रंग लगावे, चला तू चला। चला। नहीं तो रुक जा, तू जा लगा आवा। जरा धीरे से मलना गुलाल। भौजी, कहाँ बाटू? अरे भाभी, तू हियाँ बाटू? अरे भैया, के साड़ी पहन के आया आज तू? अरे अभी, अभी ना साड़िए पहन के आया हूँ मैं, जनते आता बुढ़ौना रखवारी करता है। हाँ भैया, सही है, दुअरवा बैठा रहन बुढ़ौना हमार। अच्छा भौजी, आ गया, ये अब रंगनो लगाई दी। हाँ, हाँ, लगाई भैया, लाओ, मऊ लगा दी, चला जा जल्दी से, नहीं बुढ़ौना जान पाना, तोका बहुत मारे। ठीक, आ जाते हैं। जा। ए बुढ़ऊ, छोड़ दे, देखा हमार बिटिवा आवत गया रंगो लगाई के। ए, जा, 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 जा। चला अम्मा, लगा दे भौजी के रंगा। होई गे काम? हाँ। चला। ए भौजी, आवत जात रहा करा कभो कभो, हमरो जिया गदगद होइ गया है। काहे ना अब देवरू, हम तो बराबर आवत जात रही थी। बाय बाय बुढ़ऊ। रुका सारा, बताओ दे तो काम, रुका रहा। देखे भाई, ये कैसे दिमाग लगाए।